अरे बप्पा रे बप्पा, ई तो घाम न करे आवत दादा रे दादा। अरे बहिनी रे बहिनी, अतनी जून होई गवा, अबहीं सब जनी सोते हैं। अरे हे चमेली जिज्जी हे, उठाओ, घाम निकरि आवा। यहाँ लियो बहिनी, अबहीं ये खर्राटा मारत हीं। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे हे बड़की जिज्जी, उठाओ, घाम निकरि आवा। अरे तूर ले झिनकिया, तूर ले, हाली से तूर ले अमवा। अरे हाली से तूर के लुकवा ले रे, केउ देखत नाहीं है। जाओ गयू, सोतो मइहाँ बड़की जिज्जी कइहाँ शांति नाई है। जाओ, काउ कही बड़की जिज्जी कइहाँ, इनके जियरा सोतो मइहाँ चोरियम लाग रहत है। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अरे आग लागे जाए बहिनी, फूका पड़े, जब एक्को जनी नाई उठतीन है, तो हमें का के उठी? जाए तो बहिनी, हमहू सोइ जाबे, जब सब जनी उठिहैं, तब हमहू उठबे। चली हम उठ के टहल करी और सब जनी ओलर ओलर के खर्राटा मारे, हैं, नाई तो आज हमहू ना उठब, चाहे जवन होई जाए। केहू के हम डराइत नाई है, चाहे बूढ़ा आ जाए, चाहे बुढ़ऊ, आज ना उठब तो ना उठब। यह देखो बहिनी, महारानी लोग अबहीं खर्राटा मारत हीं। कपारे पइहाँ घाम आइ गवा, ई जून होई गवा है। और ये भतार काटिन अबहीं सोता डारे हईन। अरे बहिनी, ई घर के पतोहियन के कौनो कायदा हुए कि दुपहरिया भर ओलर के सोवे? अरे बहिनी, उ कवन पतुआ जौन 4 बजे सोए के ना उठ जाए? रहि जा भतार काटिन, आज अब तहार सबके सोइब हम निखारित है। कहाँ गए बहिनी, हमार सोटवा देखाए नाई परत है। अरे बहिनी, कलुआ दहिजरक पुतवा हमार सोटवा रोज उठाए ले जात है आम तूरे खातिर। अरे बहिनी, यह मुंगरवा देखाए परत है और तो कुछ देखाते नाई है। कौनो बात नाई, यही मुंगरवे लायक है ये तीनों जनी। रहि जाओ, पहले इन्हें मोटको कइहाँ दुइ चार मुंगरा दीत है। अरे मोरी मैया रे मैया, कवन हुआ रे भतार काटी? अरे मोरी मैया रे मैया, इतना जोर से मार दिहिस। हम होई मोटका हम। अरे बूढ़ा तू? तू अब पूना करो मोटका ना, कही तो चुपचाप उठ जाओ दन्ने से, नहीं तो दुइ चार मुंगरा और दियब तुहका। भतार काटी नहीं के, तनी जून होई गए, अबहीं सब खर्राटा मारत ही वलर वलर। लो इन्हों के दुई मुंगरा जड़ देई, हैं, नहीं तो वलर वलर के सोत ही, बहुत पंचायतिन होई गई हैं, हैं, नहीं तो उठ के ही नहीं कि लाओ बर्तन वर्तन मांजी, लोला लाल के बिटिया, फलाने के नानी। इन्हीं चमेलिया मोटकी के साथे रह के यो बर्बाद होई गई। अरे दादा रे दादा, अरे बहिनी, ई काव गिर गा हमरे खोपड़िया पइहाँ? बम गिरा नानी बम, आइटम बम गिरा है तोरे खोपड़िया पइहाँ। हाँ? Oh, no, no. कहाँ है बम? अरे कहाँ गवा आइटम बम? अरे बाप रे बाप, कहाँ है बम? अरे झिनकिया, कहाँ है रे आइटम बम मामा? अरे जाग गई जुल्फैया, जाग गयू। हमें तो लागत रहा कि तुहू कइहाँ दुइ चार मुंगरा दिए के परे। अरे ई बताई दियो, तुही तीन जनी नोखे में पतुआ हयू और केहू के गाँव में पतुआ नाई हईन? सबके घर के पतोहिया 4 बजे उठ जाथिन, मंजना, सैतना, झाड़ू, पोछा कई के एकदम से फिट हो जाथिन अंधेरवे। और घाम निखरत निखरत सबके यहाँ खाना पानी बन जात है। और तू सब भतार काटो, 8 बजे सोए के उठत हियो। अरे बहिनी रे बहिनी, आज तो बुढ़िया हमार जवन क्लास लगाइस हमार सबका कि काव बताई। अरे बहिनी, कलिया रतिया में हम तीनों जने पिक्चर देखे लागे ना, पिक्चर, भोजपुरिया पिक्चर रहा बहिनी, बहुत नीक पिक्चर रहा। अरे बहिनी, देखत देखत 3 बज गवा, 3। तो ई बताओ बहिनी, जब 3 बजे सोएन तो कैसे 4 बजे उठ जाबे? कल्लन मइहाँ ऐसे तीनों जने उठ के जाओ और मंजना सैतना कुल कई के खाना बनाए के रेडी रखो। और जाओ डाँड़े पइहाँ जौन थोड़े बेरन बचा है ओका उखाड़ के और एकदम से खेत खाली कइ दियो। यही मइहाँ हम सोचत सोचत मरी जाइत है कि ई काम जल्दी हो जाए, ऊ काम जल्दी हो जाए। और इन्हें तीनों जन का तो जान पते कौनो फर्क ही नाई है। अब भेड़हा अस मुँह बाय बाय के तीनों जनी हम्मे लखाओ ना, फट से उठो, जाओ अपन अपन काम करो। अब हम चलित है तब तक खेते मइहाँ, हमहू बेरन उखाड़ित है, हाली से दाना पानी लेके आइ जाओ सब है। तू चलो अम्मा, हम सब हाली से आइत है। दलिद्दरिन के बिटिया मारे ही जीव का आफत किहा हैं। हम जाइत है, जल्दी से दाना पानी लेके खेते से आवत जाओ, नहीं तो यहीं बैठी रह जाओ, घरे मइहाँ घाम निखरि आवे। अरे मोरी मैया रे मैया, जाओ रे झिनकी, एक्को चक्कर तू हम्मे गोहराइबो नाई किहू। अरे बहिनी, जब हमहिन कहिया नाई उठाइस, तो हम तुम्हें काव कही चमेलिया? जब तोहरे दोनों जन के मुँहे माछी आ जात रही, तो कौन में गोहराई दी बताओ ई? अरे बहिनी, अब ज्यादा कबोदन ना गड़ो, हाल से चलो खाना पीना बनाए के और पहुँचा जाए खेते में झटपट। अरे हाँ बड़की जीजी, सही कहू, अब थोड़ा बेरनियो बचा है, चलो उखाड़ के छुट्टी करा जाए, हैं, नहीं तो। चलो हम जाए थे बड़की जीजी, हाली से नहाए वहाए ली थे, और फिर तू सुबह आयो जल्दी से सब्जी वब्जी कटवाए लिहो, फिर जौने जल्दी से बन जाए खाना वाना। हाँ हाँ ठीक है, तो बैठी ना रहो, जाओ झटपट से नहाओ। बूढ़ा हमार हो सबेरे उठ के बोली बोले, अरे करे ना काम एक्को, हाँ करे ना काम एक्को, खाली करे काँव काँव हो सबेरे उठे बोली मारे। बूढ़ा हमार हो। बोली बोले। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया आइडिया लगायो, जो खटिवा लेके चली आयो। अरे बहनी, तो का करी, नवा नवा साड़ी पहिरे रहन, सोचे नहीं मैं लथिर जाए, हाँ नहीं तो। और हमार बहनी अंगुरियो सराय लागत है बरखवा के पनिया से। चाहे जौन हुए बड़की जिज्जी, चाहे जौने नाते लाई हुए, लेकिन बहुत बढ़िया कियो। ये में पहली बार केहू बियरन वरन उखारत हुए। हाँ, हाँ, सही कहू चमेली जिज्जी, बहुत बढ़िया लागत है पर बैठ के उखारे में यहाँ। अच्छा बड़की जिज्जी, कौनो गाना वाना गौतू कजरी वजरी, तनका भर मन मनसावन हुअत, नहीं तो जीव उबे लागे यही में यहाँ। हाँ बड़की जिज्जी, गाओ, गाओ, हमहू सब पुरवा लेबै। हो कैसे खेले जाबो, हाँ कैसे खेले जाबो सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी, बदरिया घेरे आवे ननदी, हाँ बदरिया घेरे आवे ननदी। कैसे खेले जाबो, हाँ कैसे खेले जाबो सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। हो बिजुली कड़के पनिया बरसे, मोर प्यासा मनवा तरसे। हो ननदी देखो होई गए काली घोर अंधेरिया, कजरिया कैसे खेलबो ननदी। हो देखो घेरे आवे काली घोर अंधेरिया, कजरिया कैसे खेलबो ननदी। हो कैसे खेले जाबो सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। हाँ कैसे खेले जाबो सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवे ननदी। हो ला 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 ला। अरे बहिनी रे बहिनी, एन्हन भतार काटिन के देख लियो। का रे मोटकी भैंसिया, ई हमार पलंगवा लाइके बिछाइ लियो है रे खेतवा मइहाँ। हाँ? भतार काटिन नहीं कहे, पलंगा पर बैठ बैठ के बियरन उखारत हिन। अरे बहिनी, बूढ़ा कहिया तो पठाई दिहन ना कि अब तू आयो ना, ये फिर का करे चली आइन बहिनी? अब तो भई जीव का जहमत बड़की जिज्जी, जौने पाए सोचा गए रहा कि झूरे झूरे पलंगा बैठ के उखारा जाए बियरन, गोड़ न सरे अमहा, तब तो भवा जीव का काल है, जाने रहे बूढ़ा भतार काटो आई के फाट परिन। अरे बहिनी, बूढ़ा के रहाइस नाई होत बैठे, देखते नाई है, किस गोड़ हाथ बटोरे पहुँची हैं। अरे बहिनी, ये भतार काटिन जतने के बियरन ना उखरिहैं, उतने के तो हमार नुकसान कई देहैं। भाई नवे पलगा लइके हम आए रहन। हे भगवान, ई कैसा पतोहियन के पाला पड़ गवा हम्मे दादा। यहू मेर केहू घर के पतोहिया है, केहू बता दियो खटियो बैठ के बियरन उखारिस आज तक। हे नाथ, यह मेर पतोह केहू कहिया न दियो, हमरे सात दुश्मनो कहिया। हाँ? Oh, no, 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 no.